कोई पूछी ना कि कौने खेत की मूरी आए। काहे से नी कि बहिनी, आजकल बड़े आदमी के सभे कोई पहचानत है, गरीब गुरबा आदमी से नी मनई दूरिन दूर भागत है, यूं कि उसे मतलब रखे से नी सब नुकसान है ये लिए। अगर आज अपने बहिनी पैसा है तो कोनो लायो लगाए के रिश्तेदार न बाकी रह जाए जो कोई रिश्तेदारी न जोड़ लिए। अड़ोसी पड़ोसिन की तो बातें छोड़ो, दूर दूर तक रिश्तेदारी जोड़ ले है मनई जो तुम्हरे पास चार पैसा है। और अगर चार पैसा नहीं है तो कोसन तक रिश्तेदारी चली जाए, कोई यूं न बताई कि हमार फलाने के यहाँ रिश्तेदारी रहे। जो बहिनी अपने घर खाए का ना होई तो कोई कबहू सपने में न पूछे आई कि बहिनी खाए हो, पहिने हो कि ऐसे बैठी पहुड़ी हो। कोई भला पूछे आ जाए, काहे कि ये सब समस्या से नी हम गुजर चुके हैं, सब देख झेल चुके हैं, कोई नहीं पूछे आवत है। जिके पैसा उके सब साथी, जिके पैसा नहीं उका कोई साथी नहीं। बहिनी, हर एक इंसान के दुई पहर होत है, समझ लियो। कबो पैसा है, कबो नहीं है, कबो आज गरीबी है आदमी के पास तो काल अमीरी है। लेकिन नहीं, बड़ा आदमी यूं नहीं समझत, वो समझत है हमरे पैसा है और बाकी कोई पैसा कबो ना होई ना है। अम्मा, ओ अम्मा। का है बिटिया, का होइगा, काहे खातिन बुलौती हो? अरे अम्मा, वो का कहत रहा है ना कि हमका 1000 रुपया दे देतू, तो अपने खातिन कपड़ा ले आइतन जाए, बारन में गैटी से खत्म हो गए, लगावे ली वो ले आइतन, चप्पल ले आइतन, क्रीम खत्म हो गए, वो ले आइतन, दे देतू अम्मा 1000 रुपया। अच्छा, तो यह बात है, तुमका एक ही खातिन पैसा चाहिए, अब्बे दे दिए। अब्बे तुमका 2000 रुपया दे देबे, अपनी खातिन ले लिहो कपड़ा लत्ता, जौन सामान बाकी नहीं है, और बाकी दुल्हन खातिन 1000 रुपया साड़ी ले लिहो। जानत हो बिटिया, अपनी खातिन लेहो तो भौजी खातिन ले लेहो, नहीं तो भौजी यहाँ कही तुम्हार कि देखो सासू अम्मा अपनी बिटिया कपड़ा लत्ता पैसा दे दीन, सब कुछ खरीद लाई है, हमरी खातिन कुछ नहीं मंगाइन है। कहे वाला काम ना करे छे बिटिया। देखे बहिनी, अब का बताई, बताओ, ये अम्मा कहिया हमरी हमसे ज्यादा भौजी परी है। बताओ, भैया कमाते हैं, पैसा देते हैं भौजी कहिया, तो भौजी तो अपने मइके जाती हैं, बस खरीद लौती हैं, हम तो कहूँ खरीदी के नहीं है। और जब इनसे हम कहिबे कि दे दो पैसा, कुछ हम ले आई अपनी खातिन, तो माँ भौजी जरूर बीच में ले आई हैं कि हाँ भौजी खातिन ले आए, जैसे लागत भौजी नमकीन गुनती। जानते हो अम्मा, तुम इतना भौजी के बारे में सोचती हो, और भौजी तुम्हारे बारे में है एको इंच नहीं सोचती हैं कि भला एको इंच। जहाँ देखो बैठी हैं मेहरुअन से तुम्हार बुराई करा करी हैं, हमार सासू ई तनकी है, हमार सासू तनकी है, हमार सासू यूं नहीं लेत, हमार सासू वो नहीं लेती है। भौजी तुम्हार बुराई न करा करन, लेकिन तुम हर समय भौजिन के गुण गावा करती हो। हाँ? का कहती हो? हमार पतोहिया हमका उल्टा सीध बोलत है। हमका तो विश्वास ही नहीं होती है कि हमार पतोहिया इतना हमका बोल सकत है। हमका तो ऐसा तो नहीं लागत है कि कहूँ तुम झूठा बोलती हो। तब का अम्मा, हमरी बात पर तुमका भरोसा नहीं होती है? कबहू भरोसा होती है? जब कहा तो कबहू भरोसा नहीं करती हो, तो का जाके यहाँ तुम्हें पूछ लियो जाए, पता कर लियो जाए कि तुमका कितना कितना कहत है। हम तो कहिबे तो हमरी बात का मनिहो ना कुछ। नाही बिटिया, ऐसा हो ही नहीं सकत है, हम मान ही नहीं सकते है कि हमार पतोहिया हमका इतना भी इतना कहत है। काहे से उके बारे में हम इतना अच्छा अच्छा सोचित है, तो वो हमरे बारे में उल्टा सीधा काहे बोली? हम माने नहीं सकते है यह बात। आज तक हम कबहू अपनी पतोहिया में यहाँ और बिटिया में यहाँ भेदभाव नहीं करते है। कोई सामान होत ही बराबर मंगाई थे बिटिया गौरी एक दोनों के यहाँ, तो कैसे हमका उल्टा सीधा बोल सकती है? हम विश्वास ही नहीं कर सकते है कि हमार पतोहिया हमका इतना कहत हुई। तुमका एक ही खातिन जलन होत होई ना तुम्हारे, कि हम तुमका लावे कहे हैं तो साथे पतोहियो खातिन कहे हैं लावे के हैं, यह मारे जलन होत होई। तो तुम ले लियो पैसा बहिनी, चली जाओ, जाओ अपनी खातिन खरीद लाओ जाए जौन लावे खोए, और तुम पतोहिया खातिन ना लेके आओ, हम खुद हैं जाके मार्केट से नी उके खातिन लाइबे जौन लावे खोए, जानो, मगर अतना ना जलन करो। हाँ, वो तो जनते हैं काहे पतोहिया के यहाँ अत्ता ज्यादा मनती जनती हो, काहे से नी कि वह रही तुम्हारे लगे तो तुमका खाना पानी देई, सबको तुम्हार सेवा करी, हम तुम्हार कोनो सेवा थोड़े करब है, हमका का, हमार तो बियाह को जब हम चली जाबे, यह तुम्हारे पतोहिया ज्यादा मनती हो ना, और काहे खातिर मनती हो? हाँ? एक बात हमार कान खोल के सुन लियो, लियो पैसा और जाओ मार्केट, कपड़ा लत्ता लाओ जाए, चाहे एक लाओ, चाहे दुई लाओ, चाहे चार लाओ, चाहे जै ठौर लाओ, जाने हो। लेकिन हमका हमरी पतोह के खिलाफ भड़काए ना, आज के बाद ही बताए देई थे, ने हमार दिमाग खराब होई गा है बहुत। हाँ सुन के, जौन हमरे सास पतोहियन बीच में यहाँ लड़ाई लगोती हो। ले 1000 रुपया जाओ, ले आओ जाए, हम अपनी पतोहिया खातिन ले आइबे, जाने हो। चली रहा है हमका भड़कावे हमरी पतोहिया खातिन। देखा तो, ये बिटिया आई हमरी, कि लागत है पड़ोसन करी बिटिया आई, जितना बात व्यवहार करती हैं हमसे। हाँ तो लाओ पैसा, पैसा तो लेबे करबे, पैसा न लेब का ऐसे, ऐसे मिल गई है, पैसा तो लेब, लाओ जाए अपनी पतोहिया खातिन, हमका का करे। देखी तो लियो, महतारी आही। बताओ, बिटिया से ज्यादा भरोसा इनका अपनी पतोहिया के ऊपर है। रहा है भरोसा इनका, देखी तो कब तक रही भरोसा। जब तक आग लगाए के यहाँ यक्कन दोनों जन इनका लड़ाए न देब, पहले दम न लेबे। हाँ, जब तब इनका विश्वास टूटी न, टूटी न पतोहिया के ऊपर से। जब से भौजी आई है, तब से हमार जीना हराम कर दिहिन है। बताओ, ऐसा हमरी महतारी के अपने कब्जे में कर लिहिन है कि महतारी हमरी बात पर विश्वास ही नहीं करते है कुछ। अब ये रहा है, वो देखी कब तक ये करती हैं। देखी कब तक भरोसा करती हैं, जब तक इनका भरोसा न टूटी तब तक ई ना दनिहैं मनिहैं हमका। देख ले बहिनी, या बिटिया हमार एतना हमरी पतोहिया के देखे जरत है कि जेका जवाब नहीं। हर समय या आगिन फाँका करत है देखे पतोहिया के हमरी। बताओ, पतोहियो का यहाँ मानित है तो यहू में यहाँ कोई गुनाह कर देहे हैं? हैं? देखो हियाँ सासु दिन भर पतोहिया से नहीं लड़ती हैं। अब हम हन कि अपनी पतोहिया मानित है बिटिया तिना, और पतोहिया हमारे हमका अपनी महतारी तिना मानत है। तो बताओ, हमरिन बिटिया के रे नहीं हजम होत है, टोला पड़ोसिन वाले न का कहा जाए? वही कब सोचिहैं कि सास बहू पतोहिया एक कन रहा है। जब बहिनी आजकल के रे पतोहियन कहिया जब बिटिया तिना मनिहो, तब्बे तो वे तुमका अपनी महतारी मनिहैं। जब तुमहन न मनिहो, तो वे कहाँ से नहीं मनिहैं? वहाँ या देख देख हमार बिटिया जरा बुतान करत है दिन भरी। का करी बहिनी? अरे कलुआ क अम्मा, काहे अत्ता मारे भाव है अपनी बटोरे बैठी हो, मारे गुस्सा मुँह फुलाए बैठी हो, का होइगा है? अरे जरूरत यह रहा तुम्हार कलुआ क अम्मा कि हम सोचित रहा तनो प्याज गोड़ गाड़ देती चलो का, खुदियाए भौर देती तो उमा खाद डार देते, तनी पानी लाग देती तो वो तनी हौहाक बाढ़ जाता है तो बढ़िया बड़ी बड़ी आड़ी बैठती प्याजे के री। वह जरूरत रहा है और कौन जरूरत रहे? अच्छा, बस अत्तन बात रहा है। चलो ठीक है, और का जइबे तो नहीं है, अपन गोड़ देबे, थोड़ा निकाल देबे तो प्याज बढ़िया बैठ ही जाई, खाद पाँच डार दे हो तो। चलो सही कहे हो तुम, ठीक है, जाते हैं, अब का भौर देब जाए। अरे कलुआ क अम्मा, एक बात बताई तुमसे, भला बेटवा लगे फोन कहे रहो कि नहीं कहे रहो? आए फोन कई के उससे बता दियो, कह दियो कि जौन है 15,000 रुपया भेज दे, कुछ खर्चा है, अत्ते दिन से काम करत या अत्ता रुपया बटोरे नहीं से हुई। अब तुमसे का बताई कलुआ क अम्मा, खर्चा बहुत है, काहे से नहीं गेहूँ हूँ कटाए हैं उनके सब देहे हैं, भूसा रखवाए हैं उके देहे हैं, अब खेती बोआए हैं सब उर्दू उर्दू उका पैसा, तो सब तमाम पैसे पैसा खर्चा है। अब प्याजे में खाद पाँच डारे हैं, पानी लगाए हैं, लाइन डीजल सिंचन है, तो सब पैसा तो आही खर्चा, और कौन खर्चा है? अब हियाँ नहीं है, गए हैं लंदन कमाए, तो कुछ तो पैसा भेजबे करें, नहीं हम हियाँ खेती कैसे करब? चलो ठीक है कलुआ क बप्पा, फिर फोन ओन करबे तो फिर बता देबे तो भेज दे। अब का बताई बहिनी, पता नहीं कहाँ बूढ़ो चली गई हैं, ससुरो जी कहूँ चले गए हैं, कुछ समझ में नहीं आवत है। हमरे लाग है भूख हत्ते जोर के, गर्मी के महीना है, सुबेरे सुबेरे प्यास लाग जाती है। अब जब तक के वे अइहैं, हम होइबे खाए, जब अइहैं तब देखा जाए, तब खइहैं। प्यार नहीं करना, इकरार नहीं करना, हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना, हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना। बताओ भैया बहिनी, का बताई अब, खात टाइम हमरे बूढ़ा रोज गायबे हो जाती हैं, पता नहीं कहाँ चली जाती हैं। बताओ, जब भूख लागत है तब अइहैं ना, जब खाए पी हो तब अइहैं बाद के, तब अच्छा नहीं लागत है। आवे साथे खाए तो और ज्यादा अच्छा लागे। लेकिन अब का बताई भैया बहिनी, बाहर गान देखेन जाए, कहूँ नहीं दिखाई पड़ी, आँखा घुरैबो केहेन नहीं आई, तो का करी, हमरे लाग रहा पियास भूख, तो हम लागेन खाए। अच्छा, यह बात है, बुआ चुप्पे चुप्पे बैठी हैं, बढ़िया थरिया सजाए खाना खाए रही हैं। अब्बे देखो, बताई थी अम्मा से जाए के, तब इनका बतइहैं आज। कह दिया, "देख लो तुम्हरे पीठ पीछे का करत है तुम्हार पतोहिया, न तुमका पूछिस है, न तुम्हरी बिटिया पूछिस है, न तुम्हरे आदमी पूछिस है।" बताओ, बढ़िया लेहे थरिया बनाए लेहे से बैठ खाए रही है बढ़िया। क्या बहुरिया है। आज तो हम जौन चाहित रहा वह होइ जाई। आज तो हम जौन चाहित रहा कि सास बहुरियन में होइ जाए थोड़ी नोक झोंक, तिगड़ बिगड़, आज वह होइ जाई। अब्बे जाए के यहाँ जब अम्मा से आग लगइबे तब पता चली। अब्बे देखियो। Hello, hello. हाँ सेनोरिटा, और का हाल चाल है? अपन हाल चाल बताओ, सब ठीक है? अरे ठीक तो होइने हन, ठीक ना होइबे तो का करबे, लेकिन तुम्हारी याद बहुत आवत है, मन करत है तुम घर का चले आओ, अब अच्छा नहीं लागत है हियाँ। अरे सेनोरिटा, अब का बताई तुमसे, बताओ, पैसा कौड़ी दिक्कत रहे तब्बे तो आयन बाहर कमाए, न काहे अइतन। आए जो पैसा होबे करते तो काहे अइतन, कोई शौक थोड़े रहे कि बाहर आए के यहाँ कमाई और मेहरबो घर में छोड़ी आई अपने का। हमका अच्छा लागत है यहाँ? बिल्कुल भी नहीं अच्छा लागत है, लेकिन अब का करी, मजबूरी है। अब आए हन हियाँ तो आए तो तुम्हरी सबकी खुशिन खातिन है कि अइबे, चार पैसा कमइबे, तो वो काम कइके तो तुमका सबका खुश रखबे, सब कहूँ घुमावे ले जइबे, सब सामान कही हो वा लइ देबे, हंसी खुशी से घर मा रही हो। और का बताइए, और काहे खातिन, यानी हे खातिन कमाए तो आए हैं। और एक बात हमार सुन लियो, अम्मा कोई दिक्कत तकलीफ ना देहो, खाना पानी उनका टाइम से देहो, सब कुछ देहो, और आराम से जितना उनका रखिहो, उतना भी खुशी से तुमका रखिहैं, तुम्हरी खातिन सब कुछ लइहैं बनइहैं, प्यार से दोनों जनी सास बहुरिया रहो, और हम आ जइबे महीना डेढ़ महीना के बाद। चलो फिर सेनोरिटा, रख रहे हैं फोन, चली फोन आ रहा है कोई के, देखी कि का है, चली कामे पे, हाँ फिर बाद में फोन करबे। चलो ठीक है, फिर फोन रखो, अपन ख्याल रखे और का। अम्मा, ओ अम्मा, खाना वाना खायो कि नहीं खायो कुछ? अरे कहाँ बिटिया, अबही खाना कहाँ खाए हैं? तुम्हार पप्पा कहिन ना, तनी चली जाओ, रत्ती प्याज भौर दियो जाए, खोद दियो जाए, तो वहाँ चले गए रहन खेतवा तरफ, तो अब बहने बल्ला उठ के आए गए हैं, गोड़ हाथ धोए के बैठे हैं, अबही कहाँ खाए हैं? तुम नहीं खाए हो अम्मा, हमहू तो नहीं खाए हैं अबही, हमहू नहीं खाए हैं, जैसे तुम नहीं खाए हो, हमहू नहीं खाए। वाह बिटिया, तुम अबही काहे नहीं खाओ खाना? हमरे सहारे तुमहू बैठी आओ, जा पतोहिया से मांग लियो जाए, खा लियो जाए खाना, चुप्पे काहे बैठी हमरे सहारे? हम अब आए हैं नहा खोरी तो खइबे। ए खातिन कही थे अम्मा कि ज्यादा पतोहिया के हम मुड़े न चढ़ावा करो, पतोहिया है तो पतोहिया के ना रखा करो, बिटिया बनावे कोशिश न कीन करो। बताओ, आज बना लिए से अपना बैठ खात है, ना हमका पूछे, ना तुमका पूछे, ना बप्पा पूछे से, कोई पूछे से है, अपना बैठ खात है बढ़िया। का कहो, खाना खाती है, तुमका नहीं पूछे? बताओ, आज तक के कबहू बगैर हमरे खाना नहीं खाती रहे, और आज भी अकेले खाए लागी। चलो देखी थे भला, ई खाना खाती है, कोई नहीं पूछी नहीं, पहले खाए लागी है। हाँ, देखी थे इनका, वही बतैबे बुआ कहिया। चलो देखी थे बुआ कहिया, इनका अपनी बिटिया ज्यादा मानित है, बिटिया ज्यादा मानित तानित है, कपड़ा लत्ता सब चाहे सब चीज में है मानित है। और बताओ, ये हमरे साथे धोखा करे नी, बिना हमका पूछे, बिना हमसे कहे बताए, बिना बढ़िया निकारे खाती हैं खाना लेहे। चलो देखी थे, वही ना का बताई थे। हाँ तो और का अम्मा, खूब भरोसा करो, खूब भरोसा करो, अपनी बिटिया ज्यादा मानो, बहुत मनती रहो ना कि हमार पतोहिया ना ही बिटिया ही, तो बिटिया की ना देखो जाए बैठ खाए रही है खाना कितना। देखा जाए अम्मा, कितना बैठ धीरे धीरे खा रही है, वो भैया से नहीं बढ़िया फोन पर बतलाती हैं और तुम्हारी चुगली लगाती हैं। अब जइहो तो पता चली, देखो तो जाए हुआँ। अरे तो बिटिया, एमा चुगली वाली कहाँ से बात आए गए? जब हम कबहू कोई चुगली वाला कामे नहीं करी थे तो हमार चुगली करिहे का? हैं? बिटिया तिना तो उनका मानी थी है, कबहू बहुरिया नहीं समझी थी है अपन, तो वे हम का चुगली लगाई हैं? चलो, चलो अम्मा, अब्बे चली हो, अब्बे देखी हो, तब्बे आँखें पट्टी तुम्हारे उतरी नहीं, आँखें पट्टी उतरी ना कि बिटिया सही कहत है कि गलत कहत है। जौन बात बिटिया हमार कहत है कि खाना खाती है, अगर ये हमका खात मिल गई, तो आज इनका जौन मार देब, जौन मार देब, तो याद करिहे कि कौनो सास को यहाँ महतारी बनाए रहन, तो ओका का नतीजा मिला है। तब्बे तो भैया बहिनी हमका खूब मजा आई, जब सास बहुरियन में दे झोटा नचौवर, दे झोटा नचौवर, खूब एक दूसरे पे विश्वास करती रहे ना, तब्बे तो हमका मजा आई कि अब आग लगाए हैं अच्छी। चलो अम्मा, चलो। देख लियो अम्मा, देख लियो, कितना बढ़िया भर भर थरिया खाए रही है। देखो, सातों व्यंजन बढ़िया बनाए, थरिया सजाए खाए रही है। अब भवा तुमका विश्वास, अबही तक नहीं विश्वास करती रहो जब बताई रहे तो। हाँ, सही बात आही, देख लियो कितना थरिया लेहे बैठ खात है। हैं? बताओ, एक बार हमका घुरऊ वो ढूढ़ा पूछना जरूरी नहीं समझी से। बताओ, तुरंते बैठ निकारे खाए लागी बढ़िया। रुक जाओ बुआ, बहिने तुमका खवाई ते थरिया भर बैठ के, रुक जाओ। अच्छा तो बुआ हियाँ थरिया लेहे बैठी बढ़िया खा रही हो, आय? एको बाजी हमका नहीं पूछो कि एको बाजी पूछे हो? हमहन गलत रहन जो तुमका हर बात में यहाँ हर चीज में समझित रहे, आय? बताओ, देखो तो बुआ, कितना बढ़िया लेहे थरिया बैठी खा रही हैं, शर्म नहीं लागी कि भाई हमार सासु नहीं आई है, नहीं खाइसी है, तो लाओ बही ना खाई, मारी हौखी लागी रहे, निकारे के खाए लागी। बताओ, आज तक के बिटिया बहुरिया में यहाँ भेदभाव नहीं केहन तनको अपने। बिटिया ज्यादा इनका मानित रहे। और बताओ, आज का करिन है? हम नगी खाए न, अपना लेहे थरिया बढ़िया बैठी खाए रही हैं। देखे अम्मा, कहित रहा तुमसे कि बैठ खाना खा रही है। आए, बात सही होइगा कि नहीं होइगा? आए, तुमका ना पूछिस, ना बप्पा पूछिस, ना हमका पूछिस, अपना देखो कितना बैठ थरिया लेहे खाए रही। जब कहित रहा तो विश्वास नहीं मनती रहो। अरे, ऐसे कोई बात नहीं है सासू अम्मा, हम तुमका ढूंढ आयन हुआँ, कई दाँ घुरायन, आवाज देहन, एक दो लोग से पूछबो कहेन कि हमरी सासू अम्मा के देखे हो कि नहीं देखे हो, तो वे कहेन हम नहीं देखे हन। आए, तो लौट के आयन तो हमरे भूख लाग रहा है बहुत जोर, अब गर्मी महीना होते प्यास लाग जात है, तो वह से नहीं हम अपन निकारी खाए लागेन। हम कहेन जब सासू अम्मा आई हैं तो निकारी दे जाबे खा ले आए, तो एमा कौन बड़ी बात होई गए है? आए, उ तो जब भूख लागत तो आदमी सब कोई खाइन लेत है। आखिर अब खेतवा सैती कहते ना, तो यहाँ कहते हो कि निकारी तुम खा लेते हो, हम जब अइतन तो खा लेतन। वह सोच के यहाँ हम खा लेहन सासू अम्मा, तो एमा कोई गलती कइ देहन का? का जनी बुआ, देखे गई हो, ढूंढे गई हो कि झूठे कहती हो? हैं? हमहन पागल रहन जो बिटिया ज्यादा तुमका मानेन, तुम्हरे ऊपर भरोसा केहेन। हैं? हम भर पागल कोई होई ना जो तुम्हरे ऊपर भरोसा केहेन, आज उन्हें दिन आज आँखन मिलत हैं। हम तुमका इतना ज्यादा मानित रहे, अपनी बिटिया ज्यादा मानित रहे। बताओ, हैं? ओका सिला तुम हमका यू they हो? हैं? हमरे बेटवा से नहीं चुगली करी हो कि हाँ, तुम्हार महतारी इतना कह रहा है, इतना कह रहा है, इतना चुगली करी जाते हैं। हम कबू सोचे नहीं रहन, हमार बिटिया जौन कहत रहा कि चुगली करती हो तो सही बात आही, तुम करे हुई हो, अब हमका पूरा विश्वास होइगा। अरे नहीं सासू अम्मा, ही अब तुम गलत सोचती हो। हम कबहू तुम्हरे बेटवा से नहीं बुराई नहीं करीती है तुम्हार, कबहू तुम्हार गलती कोई भी होत है बात हम नहीं बताईती है। हम तो हमेशा कहा करीत कि हमरी सासू अम्मा जैसी कोई सासू अम्मा ना हुई है। हमरी अम्मा से नहीं ज्यादा हमरी सासू अम्मा मनती हैं। हम आज तक कबहू नहीं बुराई करीती है। वही बेटवा तुम्हार फोन करिस रहा, चाहे तुम पूछ ले हो, हम आज जो बुराई तुम्हार करे हुई। हमहू जानित है कि हमरी सासू अम्मा अपनी बिटिया से ज्यादा हमका मनती हैं, तो हम काहे बुराई करबे? अरे नहीं अम्मा, तुम इनकी बातन में देखे आयो ना, या बजर झुंठी आही, बजर झुंठी। चुगली लगाइस लगाइस है, ऊपर से नहीं कहत है कि हम नहीं लगाए हैं। और अपने कहत रहा कि हमार सास हमका मानत नहीं है, हमका बरबरात है, हमसे काम ज्यादा लेवावत है, सब बताइस है भैया से नहीं, या खाली नौटंकी बना रही है तुम्हरे आगे। हाँ बिटिया, तुम सही कहती हो, सही कहती हो, हम बहुत बड़ी गलती कर दे हैं, हम तुम्हार बात ना माने कहीं। हाँ, आज हमरी समझ में आवा है कि तुम सही बताए हो, जौनिया करिस है तो सही न करिस है, कहिस हुए, चुगली करिस हुए जरूर। अरे बिटिया, तुम काहे इतना झूठ लगौती हो सासू अम्मा से नी? हम कबहू सासू अम्मा बुराई नहीं करीत है, कबहू इनसे कुछ नहीं कहित है, तो तुम काहे लड़ाई लगवती हो? सासू अम्मा, हमार बात मानो, हम तुमका कुछ नहीं कहित है, न तुम्हार बुराई करीत है कहूँ। ये बिटिया खाली लड़ाई लगवती है। कैसे न भरोसा करी बिटिया के ऊपर, काहे न भरोसा करी? बताओ, आज तक के कबहू पूछे बिगिर हमरे नहीं खाना खाती रहो, आज तो हम आयु नहीं पान बढ़िया देह थरिया बैठी खाती हो। ए से नी, आज से नी तुम्हरे ऊपर से विश्वास हमार हट गवा बिल्कुल, तनको विश्वास नहीं रहि गा है। जौन हमार बिटिया कहत रहे तो सही न कहत रहे। अरे नहीं सासू अम्मा, ऐसा हमका कुछ न कहो, हम कबो ऐसा नहीं करित है, ना हम तुमका कबो दुखी देख सकित है। कबहू बताओ तुम्हरे पूछे ताजे बिगिन नहीं खाइत रहे, हमरे आज भूख लाग रहा, ई लिए हम खाए लेहन, और फिर हम गएन ढूंढे डिपारे तुमका, तुम नहीं मिली तो का करी? हमरे भूख लाग रहा बहुत तेज, तो हम खा लेन। हम सोचन सासू अम्मा जब अइहें तो निकार देबे खाना। ई बिटिया झूठे बकौती है, झूठे लड़ाई लगवौती है कि तिम्मई अपनी पतोहिया के मान दान न पावे, यही के मारे आई बिटिया लड़ाई लगवौती है। हम कबहू ऐसा नहीं कहने सासू अम्मा। रही बात सासू अम्मा माने दाने के, तो तुम बिटिया के मानो दानो चाहे जत्ता मानो दानो, हमका मानो दानो चाहे न मानो दानो, लेकिन हम कबहू तुम्हरे बीच में यहाँ लड़ाई के जर न बनबे कि कबहू लड़ाई के बनी। हाँ, ई बिटिया यह साल लड़ाई लगवौती है कि तिम्मई इनके सास बहुरिया में यहाँ निपटे ना, लड़ाई नहीं होई जाए तो हमार बने खूब। एक मारे इधर उधर ही चुगली लगा लगा के नहीं लड़ाई लगवावा करती हैं। और रही बात खाना के सासू अम्मा, तो खाना आज के बाद हम कबो न खइबे बगैर तुमका देहे। आज खा लेहन तो गलती होई गए है, भले भूखेन परे रहिबे, सूखा करबे, लेकिन खइबे न बगैर तुमका देहे। अब हमार गलती होई गए है, अत्ती खा लेहन जो, तो हमका क्षमा करो सासू अम्मा। अब दोबारा ऐसी गलती ना होई कबहू। अब तुम बिटिया मानो महो चाहे जत्ता, हम कबहू बगैर तुमरे पूछे खाना न खइब। देखे भैया बहनी, बताओ, हम कुछ करबो नहीं केहन, कुछ गलत कहिबो नहीं केहन सासू अम्मा कहिया। और देखो, ये नंद हमार झूठ झूठ चुगली लगा लगाए सास पतोहियन में दरार डार देहिस है। भैया बहनी, हम का गलत करेन? हमरे भूख लाग रहा तो हम खाना खा लेहन, तो इमे का गलत कह देहन? बाकी आज की वीडियो कैसी लगी हमार, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर करना ना भूलो। बाकी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।